बाबू, ना दिखात रे मोरे बाबू। का बोले? बाबू, बाबू, करेजवा पे नमक छिड़के चली गइलो बाबू। अरे, का भल, का भल? चार पतोहिया धंधा के साथे भाग गइलो बाबू। कब, कब? बतावा, एक सुबेरे से चाय बने के धरे है, अबे दामाद जी पता नहीं कहाँ घूमत हैं। नहीं कहा था, चली सासू माँ इंतजार कर दी, चाय पी ले, नाश्ता कर ली, नहीं काहे कि उनका याद आए चाय नाश्ता के। तोसे एक बात कही? मैं देखी ला तो जीव हमारा गजगज हो जाला। शादी करे गए रहे, हमें तू पसंद हो, समाज के वजह से तोरे बिटिया के संग भर दे, नहीं तो हम तुमसे शादी कर ले होइत। दामाद जी। समाज गेल तेल लेवे। चला, अब भाग चला जाए। बोला। हम जब तुम्हें देखे रहे ना, तब हम तुम्हें पसंद कर लिए रहे, लेकिन का बताई, हमार शादी होई गई बाटे, हमारे आदमी बाटे। आदमी गेल तेल लेवे, चला चली हमने भाग चला जाए। दामाद जी, बिटिया का होई? बिटिया छोड़ा, बिटिया समझ जाई, चला चली हमने भाग चला जाए। अब तोरे बिना हम ना रह पाई। कबो छोड़बा तो नहीं ना? नहीं। पक्का? पक्का। लेकिन हम तो उससे बहुत ज्यादा पतली है। तो का भैया? हाँ, तू इतना मोटा तगड़ा बाटा, हम पातर दुबर है। चला चली भाग चलल जाए, छोड़ा जी, किचाइन होए है। चला पहले भागे प्लान हव अब। पैसे धरे हो ना? हाँ, कुल चीज हुआ रेडी। तब चली? चला। हमरे जने पता नहीं कहाँ चला। चला, चलल जाए। अरे, चहिया बनल ले? हाँ, चाय बन गया। दोनों जगह से बड़ा पटक हो। कहाँ तुमने मुस्कियात इतना ज्यादा, हम समझ ना पावत। अरे, दामाद हैं तो खुशी न रहे, बिटिया के हमरे इतना खुश रखे हैं। लाडे के हमार दामाद हैं। चहिया ये ठंडा की लग जाता, चाय गोरे थे खेते में, तोहार चाय भाई आइल ना है। तो हम कहे दामाद आ जाए, फिर चाहिए गरमा के देबे। तो हम कहते रहे, "चला दामाद जी, चला, चला।" तो चाहिए गरमाउता, हम चल, अच्छा, ठीक है, हम जाती खेते पे चाय गरमा के लेके आते फट से। ठीक है। बतिया ले, जन बतिया खाओ, जल्दी से हम खेते में जल्दी से लेके आओ। ठीक है। देखा? हाँ, भाग चला जाए। देख लिया? हम ये कदम का निकाले तो हमरे पिछवाड़े पे एकदम लगा रहा था। चला, चला, हम भाग गए, चला। चला, चला, चला जाए। कहाँ थे? बैग ये ले गई। बैग के जुगाड़ हो, चला जल्दी। अच्छा, चप्पल पाई ले, नहीं कांटा उटा धस जाए ना, लेने देने लग जाए हमें। जल्दी पहना, गले खेते, तब तक हमें भाग के निकल जाओ। कबो कौनो दिक्कत तो ना है? नहीं, नहीं, दिक्कत नहीं, तू बस चप्पल पहना। तोहरे घर वाले कैसे मनिहे? अरे हम मना ले, चला। हाँ? तू बस चप्पल पहना। पक्का ना? हाँ, चला। जल्दी खुश चला। रखबा मैंने। हाँ, चला, चला, जल्दी चला। ये कहाँ डाँड़े मेड़े हमें लिया के जाता, हाँ? अगर हम गिर गए ना तो हमार पैर और मुचका जाए। पार हो तो हम गोदी में उठा के ले चला। चल, चल, पक्का? का जमाना आ गया, सास दामाद भागत हन। यहाँ देखा, चल ठीक कक्का से बताई ला। बतावा, कब से चाय मंगाए, लेकिन ओकर पता था ना हो कि ले जाई ते अपने आदमी के चाय दे दी, पी ले। कब से 2 घंटा हो गया, घास छीला छीला, समझ में ना अरे आवे। कक्का हो कक्का, गइल काकी हो दमदाक लेके। आजकल सुने रहे खाली जो ना, देवर भाभी भागत रहे ना, हुआ सासुआ के लेके भाग गल दमदाक। अरे सारे मजाक तो ना करते नहीं, वही हम देखे दौड़ाए रहे, भाग गए सब जने। दुनो जने। अगर सरू के झूठ लेके फरसे सही में काका, सही में भाग गई। बाबू तो घर में बैठल है, बाबू के मालूम हो? बगीचा में चल गेल रहन। चल सारे, अगर झूठ ले फरसे फरसे तो काटी ले। चला। हम एकदम थक गए, सही में। अच्छा, अच्छा, सड़की चला गाड़ी, सड़की चला के गाड़ी मिली तो रोक दे। गाड़ी पे बैठ जा, हमसे ना हो चला। हाँ, चला, रुका, कोनो गाड़ी मिली तो रोक दे। रुका, कोनो गाड़ी देखत तो रोक दे। खड़ी हुआ, पहले सड़की दाती हुआ। हाँ। सड़की दाती हुआ, गाड़ी कोनो हाथ है ना, बुढ़वा हाथ मुंह बांध ले। अरे, ये तो बुढ़ऊ है ना मार। अरे, मुंह बना, मुंह बना, मुंह बना। ऐसा था। रुका, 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 थोड़े। एमने का कमा जाए कर हाल। कहाँ जाएगा बच्ची? वहीं अगवा, ननकुआने। अरे, का भल, जौन पतोहिया कुछ दिक्कत है का बच्ची, कहाँ हाँ, जात है? दिक्कत, दिक्कत है। चाचा, तनी छोड़ देते। चाचा, चल, बैठा। अच्छा, बैठा, बैठा। बैठा, पेट से हो का पतोहिया? हाँ। चला, चला। कहाँ जात है? दवाई दवा बच्ची? हाँ। अरे, साधन ना खाई लेवा करे बचवा। हाँ, चल बच्ची। कहाँ छोड़ा का बच्चा? कहाँ रोका का बचवा? बस, बस, वही, वो रुक जा, चल, रुक जा। आ जा। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा। चला बच्ची, जा। बहुत बहुत धन्यवाद चाचा। अरे खुश रहा बिटिया, भगवान का नीके पार हो जाए, तीन चार ठे लड़का होए हमरे तरफ से। चलो, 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 आराम से पार हो जाए, जहाँ पहुँचे। जल्दी चला, पकड़ाई जा भाई। इतनी संस्कारी लड़की रही बा, पैर रख के गइल, भगवान करे एकरे एक साथे चार चार ठे लड़का हो। चली, नीके नीके पार हो जाए इन्हने के। अरे, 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 अरे। अरे भाई रे, कौन कमी करे रे, भाग गइल दंदा के साथ, हम लूट गए, हम बर्बाद हो गए बाबू। बाबू ना देखा दे रे हमरे बाबू। का बोले? बाबू, बाबू, करेजवा पे नमक छिड़के चली गइल बाबू। अरे, का बात, का बात? तोहार पतोहिया दंदा साथे भाग गइल बाबू। कब, कब भागल? अरे? अरे बाबू, हमार भतीजवा आई के बताए से बाबू। का तब ससुर तू घर में एक झक मरावत रहे? अरे बाबू, बाबू के था कमिया कैले रहली ओ बाबू। मतलब चुप सारे। काहे मारता बाबू, करेजवा पे नमक छिड़क देते बाबू। या तो सारे रोई ले, या तो हम बताई ले। अरे बाबू, बाबू के सारे चुप रे। चुप सारे, चुप रे। अरे बाबू, ए बाबू, कैसे हमरा बाबू? ना चुप पाइबे। अरे बाबू, ना चुप पाइबे। बाबू। ना चुप पाइबे। चुप होके एकदम साफ साफ बताओ का बात लाल। बाबू गल रहे ना चाय मांगे, उन्हें फुसुर फुसुर पता न का किचनवा में बतियावत रहे ना, हमें का मालूम एन्ने भाग बता सारे, चुप होके बता रे, मैं पिचकोरवा निकाल ले सारे। हमें का मालूम? करती रहा। हमें का एन्ने भागे के प्लान बनावत है, नहीं तो हम खेतवा में न गए होत बाबू। झक मरावा खेते में गल है, जाना तब मैं। तो हाँ, घरे बैठा रहता हूँ, बगीचा घूमत है बाबू। तो का जानो कि तोहर के दादा जइहे तो तू बगीचवा में? अरे बाबू का बताई, हमरे तो मर जाई बाबू का, हमरे समझी में ना आवत तो का करी? कहाँ, कहाँ कर ली? खोज के आवत है, कहीं ना मिली लऊ, बहुत खड़ियाने फरियाने में गए, भाग गइल बाबू, भाग गइल बाबू। ऐसन ना सोचे रहे कि इतना माने बाबू, छोड़ के के चाहिए दे बाबू। चुप सारे नहीं तो, चुप। चल, चल खोजी। चला बाबूजी चला की तो कहाँ गए? बड़ा देन बा। मुजरी आजकल के मेहरारू ना।